तू इतनी न बतउब्या, हम देखा भाई खींच के इतनी बड़ी बताई थे का। तो का करिहें, दोबारा हमरे यहाँ खरीद न करिहें? हाँ, तो उ तो पता चल जाए, जौन धधाई चला जात है मांगे, कबो हारे गाड़े दई देत ना बेचारा, अब देवाऊ तो का घंटा ले। एकर कबाड़ हमका जरूरत ही नहीं है ना, गुस्सा लगे तो का फेंक काट दे। अरे, उहे नाम है वो, भूमि बेस्वा भी ना, ना पृथ्वी पाल। अनुपम भाई। बोला। वो दिन जब हम तू जात रहे है, हाँ। जौन देखा लड़किया देखे है, हाँ, हाँ। भाई बहुत दिन से लखा थी। ना भाई वो इनकार करती हैं, हाँ। ना इजहार करती हैं। और कमबख्त हमरे ने यार सपने में आई के हमरे ने दोसैया से प्यार करती हैं। कहीं तुम दोनों है यार। अरे यार भाई, हमरे गर्लफ्रेंड को ना कहता है? नहीं भाई, हम तोरे गर्लफ्रेंड ना कहते। हाँ भाई, कहता है तो एक बात बताई? बतावा। एक बेवफा की याद में कुछ खास हो गए, पहले हम लोटा थे, अब गिलास हो गए। वाह, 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 टकलू भाई। और? ठीक है एकदम। ठीक है? कहता ही यार, मौसम बारिश ना होती है। बारिश? के सर? कामे जाते ही तनी गड़िया ही खड़ी करते ही देखे रहे, अगर संझा के ना आ पाई, सवेरे आऊगा। कौनो ही अड्डा हो गया है, कहाँ गाड़ी खड़ी करेंगे? अरे लखे रहे का? चाबी लगाए दे अबहिन, चाबी नहीं लगी लगी है। हाँ, जा। खड़ी नहीं होती है। को गड़िए रोज ही खड़ी करत हन का? नहीं यार, जेका देखा ये जाना अड्डा हो गया है घर, खा लग जेन मन का खड़ी किया हुआ। वह देखा त ही यार, नहु खड़ी करत हन, वहीं नहु एक जने अइहें, नहु खड़ी कर दइहें। का बताओ भाई, हम उबिया गया है यार। ऐसा करा ना, हाँ। आज आप गाड़ी ना ले चला, इन्हीं के लेके चला। अच्छा, हुआ। और देखा यार, ढाबा पे? हाँ, हाँ, ये चाबी छोड़ के गया है बहुत मौके से यार। ये भी नहीं कहे, ये खड़ी करत नहीं, कहे चाबी छोड़ के जा भाई, खड़ी कराना जिन खड़ी करा। हाँ, तो ठीक है, फिर इहे करा करब जानता है, खड़ी करब बंद कर देंगे वे। पहले देख ली पेट्रोलवा है कि ना यार। ला देखा। हाँ, नहीं पता लग। नहीं, छलकत तो है, पेट्रोल तो यार भरा है। बा, बा। बाटे। चला ठीक है, काम का ठीक है आज के। अब इनहू का याद करिए, खड़ी नहीं करिए जिंदगी में, अगर आज पेट्रोल चुके के लायक खड़ी। का याद करिए, बताओ ता। दोबारा चला, स्टार्ट करा ना तुम। पहले घुमोगे तब स्टार्ट हो यार। कहो, कहाँ चला जाए? ढाबा पे चले हो यार, कहाँ चल गए? ले, ले भैया, चल, चल, चल। बैठा। तो कौने ढाबा पे चलबे? अरे, यहीं अमीन के चली। अमीन शायद बंद है यार। नहीं यार। चला। खुला होए कि? चला देख। तो ठीक है यार। चल तो भाई, अगर बंद हो, जान ला, तू ही न सुधा है। का भा, का भा, का भा यार, का भा? बंद होइ गए यार। कैसे बंद होइ गए? ढाबा कहत रहे, गड़िए बंद होइ गए। तो हूँ यार, दूसरे गाड़ी लेके चला आया। यार, फूका, फूका, फूका। तेलवा थुआ रहन मजे के, अरे मत देखा तो ना। तब यार, कैसे हुए बतावा अब? इतना तेलवा खा गया यार, हुआ तो अंदाजे रहे लौट गया है। यार, हम तो यार लाख छलकाया, छलकत रही यार। हाँ, अभी मैं तेल ना दिखाता तुमको। तब भाई कैसे हो फिर? यार, कैसे गिन जाए, बचा है थोड़ी दूर। ए, थोड़ी दूर है का, घेर्रा के ले चलबे का? पैदल ले चले में शर्म लागे। शर्म का, पैदल तो हम ना जाबे गर्मी में भाई। तो ही ले चला यार कुछ दूर पैदल फिर। हम ना ले चलब। तो रुका फिर देखी कौनो फोन लगा। देखा हियाँ केहू जान पहचान में फोन लगावा। चलो बंद तो ना है हो। नहीं बंद ना, नहीं। यार खुला तो है। हेलो, हेलो। हाँ, बोला। शिवम? हाँ। कहाँ बाटा यार? मोड़वा पे ही अपने। अच्छा, उहाँ तेलवा मिलत जहाँ से ना, वहीं से यार 50 रुपये के तेल लेके चला होते यार, पेट्रोल चुक गया है गाड़ी में। ए भाई, यार, तो पास पैसे, वो डलवा के पैसे ना रहत का, जो ना चुक अरे, डलवाए यार, दूसरे के गाड़ी लेके निकला है भाई, अपन थोड़ी है। चलो ठीक है, लेके आवत, लेकिन हमारे पास 40 रुपये बा। 40 के तू लेता हो भाई, कौन तरह लेके जाई, लौट के आई, खड़ी करी उनकी गाड़ी, दूसरे की गाड़ी रही, हमके तेलवा ज्यादा रहे, लेकिन अब तेलवे कम है। चला ठीक है, आवत है लेके। यही बाटे, स्कूलवा के पहिलवा है। हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ, जल्दी आवा। यार, अबे आइस ना, इतनी देर हो गया यार। भाई, हम जानत होई तेल खतम होइए ना, तो हम अउबे न करी तोहरे साथे। अरे यार, केउ जानत रहन खतम होइए? हे हो, आए तो गएन। केमे तेलवा खतम है? या हिम भाई लावा। तो केमा का गाड़ी में खतम होए? रोज रोज गड़िया हमरे तो वहीं खड़ी कइ जात रहन मशीनिया पे। हम कहे आज इनके तेलवा चुकाई दी, जा घूम के लौट जाओ, लेकिन ये पहले न पहुँचे ना, तब चुक। हमको लगा ज्यादा तेल पिया था। बहुत दिमाग लगावत रहन हो। हाँ, हाँ, पैसो दे फिर यार। कहा था ही? हाँ। थोड़ के डाल ली के जान लौटानी पहुँच जाए ना। थोड़ के जिन डाला, जौन लाया पूरा डाला। अरे यार, बच जे तो भाई का हुआ निकाले होए का? फिर चुक जे तो का हुआ, फिर इनका बुलाए होए का? अरे इतना यार, तू सब छोड़े, मैं पैसो दे यार। एका ले रहा अब ना। जहाँ चुके हो तनी तनी डाल ले दू दू बूंद। तोरे यार बुद्धि उद्धि है कि ना? इस तरह के करत है। यार बच जे तेलवा तो दूसरे गाड़ी में जानत ना ना। अब है यार तू डाला एका। पहले सुना, ये आज के कंजूस ना है। चला डाल दे। तब देखत है यार। लेकिन अगर बचा रहे तेल तो तू ही नुआ निकलबे। अरे डाला बक्का ही फिर करे ज्यादा। ले, आधा तेल तो भूमि गिरा दे है। अरे यार, अब का करी, हील की गाड़ी तो। चलो ठीक है, हम पैसे दे, तुम चलिए। चुप रहता यार, जब पैसा, पैसा रहते, हाँ। अरे भैया, गेहूं पिसवा बरे लग रे यार। गेहूं पिसवा बरे? पकड़ा अपन। ए, तै रोवा जिन पैसो, ठीक है ना? रोवत ना है, समझे? अरे यार, गर्मा तो बहुत, बहुत। हाँ, ये दे दे। 10 रुपये तो है, लवाई हुई क्या? और का सोचा था भाई, मैं तोका वापस करब का? चला ठीक है, जा। चला बंद करा, चला जल्दी यार। लगावा जल्दी, खाए के लौटी जाए। चला। अब तो लौटी नहीं है कब? बैठा। हाँ यार, चलो, चुप रह। ये मजा आई खाए में ना? मजा तो आई गुरु। तबीयत जान एकदम मस्त होई। अब का भा, अब का भा, अब का भा? का बा? ये यार, दूसरे गाड़ी ही बिना हम ना लेके चली। फिर तेल खतम होई का एमा? पता नहीं यार। चेक करा तो। खतम। कहो, जब तेल लाए रहा, जब पूरा डाला तब खतम होई, जब थोड़ डालते तब का होत? अरे यार, हमका का पता, इतना खात गया, 50 रुपये के तेल 5 किलोमीटर ना चले। पता नहीं कौने नक्षत्र में निकले आज यार। का बे, का कीन जाए? ढनगावा और का करबे का? स्टार्ट के देखी जान को दूर चली जाए। चला देखा, हम धक्का मारते हैं, चला। चल, चल भैया, चल, चल। स्टार्ट भैया, बैठ, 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 स्टार्ट भैया, बैठ, बैठ, बैठ। या यार। का या यार? फिर बंद होई गए, जल्दी बैठे तो चला चली तो। ज्यादा दिमाग खराब करबा तो हम पैदरे भाग जाब, तू आया अपन गाड़ी लेके। चला पैदरे चला, अब स्टार्ट न होए, हम जानते हैं। चला हम धक्का मारते ही, चला देखा। चला ढकेला। ढकेले रहा जल्दी जल्दी। भाई हम ठेल ना पाउब। अब हम बैठ के चलब, तू ठेलबे अब। गाड़ी चलावे के सहूरे ना है ना, बैठ के चली हैं। उस तरह नहीं चलाए पाई, जब स्टार्ट रहा तब, बंद रहे चलाए लेबे, तू सिर्फ ढकेला तो। ना चलाए भैया, गिर जाबे, गोड़ हाथ टूट जाए, का मतलब निकले, बियाहो न होए तो है। तू यार एका चिंता जिन करा, हमार बियाह होए कि ना होए, तू ढकेला हम चलाए लेबे। तो वैसे न लइके चला ना, हम और थक गए बैठे बैठे। हाँ, इतनी दूर जौन ठेलवाया तू हमसे। चला, हम कुछ दूर वैसे लइके चला पैदल, ओकरे बाद हम ढकेल देब। हमरे अब हिम्मत ना है भैया, हम पैदल ना चल पाउब। का लखा था? पैदल चलबे तो का करी? ढकेलबे कि कार करबे का? ओ, हम चलाए तबे तू चलावा, बिना तेले के। दिमाग जिन खराब करा, ढकेला, ठीक है? ये काम तो कहत रहे, ढकेल ढुकेल दे, गड़िए भी। हमार का जाती है, खड़ी तोहरे दुआरे होत है, हमको कोनो दिक्कत थोड़ी है, चाहे ढकेल दे, चाहे बेच दे, हम तो कहा बेच दे, ज्यादा अच्छा है। चला, चला। का भा फटिए? चला। चला ठेला। उतर के पैदल चला, बहुत। अरे धक्का मारा। अरे रुकबे, दोनों जने धक्का मारा। का भा, तू चेकिंग वाले है का, जौन रुकबे रुकबे करता है? चेकिंग वाले ना भाई, ताहे दू जने करतूतवा देखत है। का करतूतवा देखत है? का, का ओकरे गाड़िया में? जौन इस ठेलुए ठेल के ले आवता है। 10,000 बहुत गरमत रहा ना। तो शौकियान रहे, हम कहे कि ए दौड़े, हम ही चल के बैठ के चली। हाँ, तू दू जने लंठो कम है। तू तो जनता है। हाँ। सिखाता है, चला ना पाउतन गाड़ी, बिना पैदल सिखावत है, बिना स्टार्ट के। अरे यार, तू एकदम उहे का लाओ किक मारा, हम बताओ तो कैसे हुए। किक मार दे। किक जिन मार ना, गिर उड़ गए तो। अरे यार, तू चुप रहा, लाओ हम बता दी कैसे होत है। चला हो, इनके चक्कर में पड़ा। अरे यार, निकलो, कैसे भागा है? अच्छा, ये बतावा, रोज रोज यार दुआरे तोहरे खड़ी करत रहा, नहीं ना छुअत रहे, आज के अचानक लग गया, वो ठेल के लावता, हम मैटर समझ ना पावत है भाई। दरअसल एक नेउता रहा ना यार। हाँ। तो कहे नेउता चलत, हम कहे भाई नेउता ना चलब, ढाबा पे चले के हो चलत। वो चला गए ढाबा पे। और यार आवत रहे, का बताई प्रेम यार, तेले खतम होइ गया। तेल खतम है, उहे त कहत ही। पहले सुनबे ना हमार बात, हम ही कहे कि रोज रोज खड़ी करते हैं, आज इनके तेलवा चुकाई दी, लेकिन लई गए ढाबो अपने पहुँच के, फिर तेल वहाँ डाले, फिर तेलवा जौन डाले वो चुक गवा यार, 5 किलोमीटर ना चले, 50 रुपये तेल चुक गवा। देखत है एक से एक मनइया, क्यों सोचत गाँव वाले मनई के भला होइ जाए, ये दुआरे बेचारा गाड़ी खड़ी करता न, ओके तेलवे सब चुकाए डाए। अरे यार, अरे हम यार, कितना परेशान भए, कना तक ब्या? का परेशान भया, बता, बता। 50 रुपये के तेलो डाले, 5 किलोमीटर गए आए, ओकरे बाद साला वो चुक गवा, पैदल तब वो लगिए पैदल होते। ऐसे होइन के चाही तोहरे साथ ही। हम तो कहते 50 के ना, 500 के तेल डाले के रहन तोहका। अब खड़ी न करिए ना आज के बाद, चलते उसे खड़ी कर देब। भाई, अरे चक्कर में महू आइए, फंस गए आज, पता ना, जितने खाए ना, उससे ज्यादा निकल गए। तू इतनी बताई गया, हम देखा भाई खींच के इतनी बड़ी बताई तोहका। तो का करिए, दोबारा में से खरीद न करिए। हाँ, तो उ तो पता चल गया, जौन भगाई चला जाता मांगे, कबो हारे गाड़े दे देत ना बेचारा, अब देवाऊ तोहका घंटा ले। एक कबाड़ हमका जरूरत ही नहीं है ना, गुस्सा लगे तो फूंक फांक देब। अरे, वही नाम है वो, भूमि बेस्वा भी ना, ना पृथ्वी पाल। और खाक जुगाड़ ना, ऐसे चली भुजावे। तू तो समय आ, बोली बोल ले। बोली बोल ले का, अपने साइकिल जुहाती नहीं ना, दूसरे गाड़ी फूके चला है। अपने पास चार चक्का है, ओकर इधर रोड में ना चलत। ओ, देखते यार, वो टायर सायर खोल के धरे होइहैं। हाँ, चार चक्को, लेकिन वो चलत ना है। हाँ, वे लड़के खिलौने ले आके देखा। चली? चार चक्का। हाँ, चला, अब पैदल चल, हम ढकेलब ना। जा मजा करा, ऐसे न हो चाहे तोरे साथ।